हो बिना बादल के बिजुली कहाँ पे चमके, बिना बादल। बिना बादल के बिजुली कहाँ पे चमके, बिना बादल। अरे दुल्हा के माई कै गाल चमकै, दुनो गाल चमकै, जब चलै बजरिया गजब दमकै, बिना बादल। दुल्हा के माई कै गाल चमकै, दुनो गाल चमकै, जब चलै बजरिया गजब दमकै, बिना बादल। हो बिना बादल के बिजुली कहाँ पे चमकै, बिना बादल। बिना बादल के बिजुली कहाँ पे चमकै, बिना बादल। अरे समधी के बहिनी कै गाल चमकै, दुनो गाल चमकै, जब चलै बगियवा गजब झलकै, बिना बादल। हाँ, समधी के बहिनी कै गाल चमकै, दुनो गाल चमकै, जब निखरै बगियवा गजब झलकै, बिना बादल। हो बिना बादल कै बिजुली कहाँ पे चमकै, बिना बादल। बिना बादल कै बिजुली कहाँ चमकै, बिना बादल। ए हदिया खैन कै मटकाव कै। अरे मटकाव, पहिले समधी का आवे दिया महरवा पे, तब वही आगे गारी वारी गायु। खानवा वानवा बनाई लेती तौली का हाली हाली पहिले। गौनई गावे बैठी है मटका नाही तो। अरे अम्मा, खानवा वानवा तो बन गवा बा, अब का बनावे के बाय? अरे मटकी, बस समधी पहुँचहिन वाला है, बजरिया में पहुँचाए हैं। हाँ तो का भा माई, आवे दिया, पहुँचाई दिया। अरे मटका, अबहीं देखत है तहार चूल्हवा बारत बा, कहत है पहुँचाई दिया। अरे माई, कुल त बनाइ के धइ देहे है, देखत है रसगुल्ला बनाइ देहे है, राजभोग बनाइ देहे है, जलेबी बनाइ देहे है, और देखा रानी खानवा वानवा बनाइ देहे है, पनीर के सब्जी बनाइ देहे है, पूड़ी बनाइ देहे है, भात बनाइ देहे है। बस ये मशरूम के सब्जी तिनचिक पाकि जाए बस, और कुल त बनिन गवा बाय। अरे पहिले मनके सब आए बैठिहैं, पानी वानी पीहैं, तब तक हमार सब्जी उब्जी सब चूर के फिट होइ जाए। बस जान लिया खाली मनके सबका आवहिन का दियर बाय। माई, यही के मारे हम मिठाई उठाई जवन बाय तवन पहिले न बनाई के धइ ले है, जइहा पहिले पानी वानी पिए, तहले हमार खाना वाना रेडी होइ जाए यार। अच्छा ठीक बा मटकी, लेकिन हाली हाली बनाओ। का रे मटकी, वन्हन ललकी दखिनही ना देखाती हैं, वन्हन कहाँ हैं? नाहीं कि सब जनी हाली हाली लपटिया के कुल काम कराई लिए, जल्दी होइ जाए। कहाँ चली गइन दूनो ननिया में? अब ललकी दखिनही तो छोड़ा, दुलहिनिया कहाँ गई? दुलहिनिया को नाहीं पता बा कहूँ। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, वनके सबका हम भेज दिहन, कहन तैयार हुए वनके सब। हम फटाफट कुल खाना बनाई लिए था अकेले। जा नानी, तुहूँ ऐसे यह दायु कराची। अरे पहिले सब जनी मिलके खाना वाना बनाई ले होती, कुल कंप्लीट होइ जात, तब वही लागे तैयार होती वो अपन। अरे माई, त का परेशान होत है, काहे टेंशन लियत है? खाना वाना बनावे की ताई हम तब अकेले काफी है। अरे बहिनी, जब से समधी के आवे के सुने है, तब से हमार डबल एनर्जी होइ गवा बाय। अरे मोरी बहिनी, यह काम त भुलाइन गयन, जवन सबसे ज्यादा जरूरी रहा। हे बहिनी, सोचे रहे ना डाई लगाई लिया बरवा मा, मुला त कामे के चक्कर में हमरे ध्यान से उतरि गवा। डइया लगावे त भुलाइन गयन। हे बहिनी, हाली हाली इहे सब्जिया पाकि जाए हमार, तब वही लागे जाई डाई वाई लगाई ली। अरे बहिनी, अबहीं बहुत टाइम बाटे, लगाई लियब, जौलिक वनके सब अइहैं, तौलिक बढ़िया चढ़ी जाए, चमक उठे। हाँ बहिनी, नाहीं त वही सब देखिहैं त का कहिहैं, कहिहैं हमरे समधिन के बरवा भुअर भुअर बा। नाही बहिनी, ऐसा ठिकाए ना, अब्बे डाई लगाई लियत है, चलत है झट्टा से। हाँ बहिनी, नाहीं त हमार गजब बेइज्जती होए। अच्छा ए मटकी, हाली हाली बनाओ, हाली हाली बनाई के जा तहूँ तैयार होइ जा। हाँ हाँ माई, ठीक बा, ठीक बा, बनाई लियत है। अब वन्हन ललकी दखिनही के बलाई ले हाली से, हाली हाली कुल जुहुआई लिए, कैसे पहुँचहिन वाला है वही सब। अरे हाँ हाँ अम्मा, ठीक बा, जा तू जा आगे उनके सबका स्वागत करा, अब हम यही कुल तैयारी करवा लियत है ललकी दखिनही से। हाँ हाँ मटकी, त यही दिशा मारो, हम चलते ही वाली स्वागत की थरिया वरिया सजाओ। हाँ हाँ चला अम्मा चला। हे बहिनी, अबहीं तोहरा सब नाय समझियो। आज हमारे समधी आवत है, समधी। हाँ बहिनी, हमारे नौकी दुलहनिया की ताई त्योहारी लेके आवत है, त्योहारी। हाँ बहिनी, हमारे सबके वारी रिवाज बाटई है। त बहिनी, बस वही तैयारी हुआ त बाय हमारे सबके। अरे बहिनी, आज त जान लिया हमारे सबके ठिकाए गवा बाय। बढ़िया माल पानी मिले आज। हे बहिनी, जानती हो ना, जब अब्बे हमारे समधी वमधी अइहैं, त खाना वाना खाई पी के जब जाए लगिहैं, जब विदाई होए, त ए बहिनी, वही में जवन विदाई जब हुअत है, त वही लागे बढ़िया तगड़ा माल पानी मिलत है समधिन का। हाँ बहिनी, त यही के मारे आज बहुत खुश है। हाँ बहिनी, आज जान ले हमार ठिकाई जाए, चटकीला बेटौना के सदिया हुए वाला बाय। पैसा वैसा पाए जाए, बढ़िया लहंगा वहंगा खरीद लिया बाय, नीक नीक। अब बहिनी, हमार मेकअपवा वाला सामानवा कुल खतम होइ गवा बाय, मेकअपवा खरीदे के परे हमका। अरे हे बड़की जीजी। का भा ललकी? अरे जीजी, समधी वमधी आइ गए, गड़िया खड़ी भवा वहीं के बहरवा पे। ले आ बहिनी, आइ गए समधी। अरे तो दखिनही, कुछ व्यवस्था व्यवस्था कइ दिया करा बैठे की ताई। अरे जीजी, तू टेंशन ना लिए, व्यवस्था 2 घंटा पहिले कइ दिहन। हाँ, पैरा वैरा बिछाई दिहे है, त इहा है कि समधी जी खाली बैठे बैठे के रहे बस। कलिहा बगिया मा से दुइ बोझ पैरा उठाई लाए रहन है, वह पैरा बिछाई दिहे है, आराम से बढ़िया बैठिया है अपन जूड़े। अरे बहुत बढ़िया करे दखिनाही, बहुत बढ़िया। अब जाड़ा के दिन आटे, पैरा वैरा बिछाई दिहे, बढ़िया बैठिया गुलगुले। चला बहिनी, बढ़िया करियो, जाड़ा के दिन आटे, आराम से बैठिया पैरा पे। हाँ जीजी। अच्छा ए जीजी, पकौड़ी उकौड़ी छाने है? हाँ, छाने हुआ त लावा दिया, लइ जाई, चाय पकौड़ी दी खाए। अरे दखिनाही, पकौड़िया वकौड़िया सब तैयार कइके धरे है, बस खाली लेहा जा, लइ जा दिया, वही सब खाए पिए रहे बस। हाँ तो लावा जीजी, लावा दिया, लइ जाई खवाई, नाहीं तो कुल सेराइ जाए धरे धरे। हाँ ने ले दखिनाही पकौड़िया, लइ चल, लइ चल, वही बोतल में चाय छान के धरे है। हाँ जीजी, हम लइ चलते पकौड़िया, चाय दिया, बढ़िया गरम गरम खाए। हाँ लइ जा दखिनाही, लइ जा, बढ़िया खाए कुरकुरे। अब जीजी तू हरी व्यवस्था हाली हाली कइ लिया सब। हाँ हाँ दखिनाही, अभी हम सब संभार लेबा के ले। हाँ बहिनी, हाली हाली व्यवस्था कइ ली, जाना बहुत देर ले रुकबो ना करिहैं। अब ठंडी के दिन है बहिनी, केतना देर ले रुकबो करिहैं। अरे बड़की जीजी, हे बड़की जीजी, आइ गए वही सब समधी वमधी। हाँ रे ललकी, पता पाए ना, दखिनाही चाय पानी लइके गए, चाय या पकौड़ी बहिनी गरम गरम लइके गए, वही सब पियत होइहैं। अरे जीजी, गजरिया चुकंदरवा कहाँ धरे यहाँ? लाव हाली हाली हरी हम सलाद वलाद काट के जुहाई ली। बस खाली खाना परसे परसे के रहा है और कुल जुहाई जुहाई धई लिया जाए। अरे हाँ रे ललकी, ई तो हमरे ध्याने नाहीं रहा सलादवा का। वही फ्रिजिया में धोए के धरे है गजरिया चुकंदरवा, मुरई बा, पियाज बा, खीरा बा। लइ जा हाली हाली काट कुल, काट के जुहाओ। एक ठो थरिया में खूब बढ़िया के सजाए दिहु काट के। हाँ हाँ जीजी, जाई हाली से काट के सजाए दी। हाँ हाँ जीजी, जाई हाली से काट के सजाए दी। लिया बहिनी, खाना वाना बन के सब कंप्लीट होइ गवा। अरे बहिनी, त हमार समधी आवत है, जाई हमहू तिनची मेंटेन से तैयार वैयार होइ जाई। जाई बहिनी, हाली से फटाफट साड़ी वाड़ी दूसर पहिन ली, चेंज कइ ली। लिया बहिनी, तैयार होइ के आइ गएन, बढ़िया साड़ी वाड़ी पहिर लिहन। हे बहिनी हे, सब जनी बतावत जा हमार साड़िया नीक लागत बा कि नाहीं? और बारे बारे बढ़िया डाई वाई लगाए लिहे है, चमकत बा कि नाहीं? अरे हे जीजी, वही सब जाए वाला है, हाली हाली खाना वाना परसा, खाना वाना परस के दे दिया जा, खाई लिए उनके सब, नाहीं तो वही सब चला जइहैं, इसे बने बने धरे रहबो जीजी। अरे तो दखिनहा बहिनी कह दिया थोड़ी देर रुकि जाए और खाए पी लिए ढंग से, तब वही लागे जाए। हाँ, जाना हुआ रोजे रोजे आवे के बाय। हाँ, कानी का मारा तान है, एकदम हगास है। अरे जीजी, जाना समधी का पर्ची आए बाटे, उनका गन्ना छोले जाए के बाय, यही के मारा मार जल्दी आना है। आ जा रह जाए बहिनी, जवन समधी मिले। अरे बहिनी, ऐसे बियाह में ना रख करे रहे हमारे समधी। हाँ, तिलक के चढ़त रहा तब अकतान रहे हमार, और विदैया ना होत रहा वकरे ताई अकतान रहे। अरे बहिनी, उनके बस चला हुआ तभी ना दुल्हनिया के बरतिया लेके चला जाते। राम दे बहिनी, का जानी के तू भीड़ पारा रहत हरदम। हाँ बहिनी, हमका तो लागत हमारे जस समधी केहू के होबे ना करी है। अच्छा ये बहिनी, अब यही बतियाबे ना करबे, अब चलती लावा फटाफट थरिया लगाई दे। हाँ, नहीं तो कौनो पता नहीं ना उनके फुरे चला जइहैं। लावा हाली हाली खाना वाना परस दी, नहीं तो बाबा समधी वमधी चला जइहैं तो गारी हम ना गाय पाऊ। हाँ हो बहिनी, एक महीना से गारी तैयार कइके धारे है, याद कइके। जब हमारे समधी जी हमारे घरे अइहैं, खाना वाना खइहैं, तब वही लागे बढ़िया कढ़ाउब। हाँ, तब सुनाउब खूब नीक के बढ़िया। लावा बहिनी, हाली हाली परस के लइके जाई दी खाए वाए, नहीं तो कहूँ चला वाला जइहैं तब तो जान लिया बहिनी, हमारे एक महीना के मेहनत पर पानी फिरी जाए। हाँ, जब कहूँ चला जइहैं तब। दिया खइमा, दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। हो दिया खइमा, दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। हो अंत मोदी औ योगी कैसार लागत हे, दिया खइमा। हो अंत मोदी औ योगी कैसार लागत हे, दिया खइमा। हो दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। आज कोटिया पहिर के गंवार लागत हे, दिया खइमा। अंत मोदी औ योगी कैसार लागत हे, दिया खइमा। अरे कोटिया पहिर के गंवार लागत हे, दिया खइमा। हो दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। ये तो मोदी औ योगी कैसार लागत हे, दिया खइमा। दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया खइमा। अरे चश्मा लगाई के मैं गंवार लागत हे, मन तो अखिलेश यादव सार लागत हे, दिया खइमा। चश्मा लगाई के मैं गंवार लागत हे, मन तो अखिलेश यादव कैसार लागत हे, दिया खइमा। हो दिया खइमा, दिया खइमा, समधी होशियार लागत हे, दिया दिया खइमा। दिया खइमा समधी होशियार लागत है, दिया खइमा। अहिया जीजी, जरा जाए, हमरा तो बड़ी शरम लागत बा। आ छोड़ा हटावा बहिनी। गाय राम ऊ चरुआ चरुआ रोजे थोड़ा आवत है समधी जी, हैं, नहीं ता। हाँ हो जीजी, सही कहती है, मौका हरदम हरदम नाहीं मिलत है। अब जब मौका मिला बा त गारी वारी गाय दिया खूब करिया रे बाड़ी है। बड़ी खराब मेहरारू है मोला, इना के खाए देती, हाली हाली खाए लिए, मारे एक बारी से झकवरे हैं। ए जीजी, बूढ़ा पर तिनची ध्यान दिया, बरबराए लागिन जोरते। ये बुढ़िया के तब ना ठंड टुकाई रहत है, ये नहीं ता। अरे जीजी, तो छोड़ा बूढ़ा उढ़ा का, एक ठो और कौनो कढ़ौती खूब बढ़िया क्या? मोर वजह वजह समधी थोड़ा आवत है। अरे समधी बेदर्दी सारे मिलन कइला हो। समधी बेदर्दी सारे मिलन कइला हो। अरे अपन बहिनिया हमरे भइया का दई दहो। समधी बेदर्दी सारे मिलन कइला हो। आपन बहिनिया हमरे भइया का दई दहो। समधी बेदर्दी सारे मिलन कइला हो। अरे आपन बहिनिया हमरे भइया का दई दहो। समधी बेदर्दी सारे मिलन कइला हो। नमस्कार भैया बहनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहनी साथे साथे घंटी दबा दिया जाए। तो भैया बहनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।